जय राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करते हैं बीते 24 घंटा के प्रमुख खबरन के साथ। आज के प्रमुख राष्ट्रीय समाचार यह प्रकार से बा। कांग्रेस महासचिव जयराम रमेश रविवार के आरोप लगायन कि चीन से जुड़ाव होए के बादो अडानी समूह के कंपनी के भारतीय बंदरगाहन के संचालन के इजाजत दे के बा। वह कहन, भारत सरकार की नीति रही बा, अपने के यहाँ के बंदरगाह और टर्मिनलन में चीन से जुड़ी कौनो कंपनी निवेश नाय कर सकत, लेकिन अडानी के प्रधानमंत्री के मित्र होए के खातिर नजरअंदाज कइल जात बा। उत्तर प्रदेश में 4 मई और 11 मई के दुई चरणन में निकाय चुनाव बिना मतदान होए, जेकर परिणाम 13 मई घोषित किया जाए। राज्य निर्वाचन आयोग के अनुसार नगर निगम में ईवीएम से वोट डाला जाए, जबकि नगर पंचायत और नगर पालिका में बैलेट पेपर पे चुनाव होए। तारीखन की घोषणा के साथ ही आचार संहिता भी लागू कर दी गए बा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी प्रोजेक्ट टाइगर के 50 साल पूरा होए के मौका पे बाघ गणना के ताजा आंकड़ा जारी किए हैं। 2022 तक देश के अंदर 3167 बाघ रहे, जबकि 2018 में पिछली बार जब बाघ गणना भा रही, तो ये संख्या 2967 रही। 2014, 2010 और 2006 में क्रमशः 2226, 1706 और 1411 बाघ मिला रहे। ईरान पुलिस के प्रमुख अहमद रेजा रदान बतायन कि सार्वजनिक स्थलन पे हिजाब कानून के पालन न करे वाली महिलन पे स्मार्ट कैमरा से नजर रखी जाए। वह आगे बतायन कि अगले शनिवार से ऐसी औरतन के पुलिस सबूत के साथ चेतावनी भरा मैसेज भेजे और ओकरे बावजूद पालन न किए पे कानूनी कार्रवाई करके अदालत में पेश करे। अमेरिका विदेश विभाग 30 मई से व्यवसाय या पर्यटन, छात्रन और विनिमय आगंतुक वीजा बिना जौन शुल्क रहा 160 डॉलर, ओका बढ़ा के 185 डॉलर, मतलब लगभग 15,140 रुपया करे का ऐलान किहे बा। विभाग कहे बा कि अस्थायी कर्मचारी H, L, O, P, Q और R श्रेणी बिना पिटीशन आधारित गैर अप्रवासी वीजा के भी शुल्क 190 डॉलर से बढ़ के 205 डॉलर हो जाए, मतलब अब 16,780 रुपया एकर कीमत हो जात बा। उबर के सीईओ द्वारा खुसरोशाही में कई महीने तक undercover Uber driver delivery agent के रूप में काम करे के बाद अनुभव साझा किया गवा। बकौल खुसरोशाही, वह बतौर ड्राइवर साइन अप करे में दिक्कत आवत रही। ट्रिप बिडिंग देखेन, ट्रिप रिजेक्ट करे पे पेनाल्टी लाग। खुसरोशाही कहन, कुछ सवारिन के रूखा बर्ताव झेलब उनके लिए बहुत मुश्किल रहा। कोलकाता नाइट राइडर्स के बल्लेबाज रिंकू सिंह रविवार के गुजरात टाइटंस के खिलाफ आखिरी ओवर में लगातार पांच छक्का जड़न, जेकर बदौलत केकेआर डिफेंडिंग चैंपियन के खिलाफ 205 रन के लक्ष्य हासिल किहेस। अंतिम ओवर फेंकत रहन यश दयाल और केकेआर के मनचाही रहा 29 रन, लेकिन रिंकू सिंह 12 पट्ठा, पांच छक्का लगातार। आईपीएल की सबसे बड़ा सफल रन चेज रहा। सनराइजर्स हैदराबाद रविवार के राहुल त्रिपाठी के 48 गेंदम नाबाद 74 रन के पारी के बदौलत पंजाब किंग्स के 8 विकेट से हराई देस। आईपीएल 2023 में सनराइजर्स हैदराबाद के तीन मैच में पहली जीत आहे, जबकि पंजाब के तीन मैच में पहली हार आहे। पंजाब 9 विकेट के नुकसान पर 143 रन बनाए रही, जेकरे जवाब में सनराइजर्स हैदराबाद 17.1 ओवर में लक्ष्य हासिल कर लेस। बहुत बहुत धन्यवाद। आज के राष्ट्रीय अवधी समाचार यह प्रकार से रहा। अपन अपनन के ख्याल रखें। हमारी न्यूज़ बाइट अपने मित्रन से ज़रूर शेयर करें, ऐसा आपसे निवेदन है। जय राम।